मारे यहाँ दिमाग खराब कर दिए है कुल घरे। हाँ, नहीं तो। जैसे तो दखिनहा ठेका ले लिए है कुल घरे के बनावे खवावे। दखिनहा बर्तन न माजे, त बर्तन न माजा जाए। दखिनहा पोछा न लगावे, त पोछा न मारा जाए। और दखिनहा चूल्ही न बारे, त केहू के मुँहे तरे दाना न जाए। जैसे त हमरेन कुल गर्जिया परी बाय, हमहिन रोजे बनाई खवाई कुल घरे का 12 मास। एक जनी ललका जीजी है, वो निकल रही है सरिया पे, वह भैंसी कोयर खवाई दई है, गोबर बहाई दई है, बस चला दिन भर के छुट्टी होई गई। तब के दिन भर परी सोई है खटिया पर। एक जनी मोटका जवनी है बहिनी मोटका, उनका तो कुछ करइन का नाय मन कहत। 8 बजे सोई के उठी है, और उठी है तो फिर दतून मंजन करी है 1 घंटा। 8 बजे सोई के उठी है, और उठी है तो वही लागे दतून मंजन करी है। ओकरे बाद एक भदेली चाह पी है, पाव रोटी खाई है, नमकीन चबाई है एक कटोरिया। ओकरे बाद मेकअप करी है 3 घंटा, मेकअप कई के निखरी लई है। बूढ़ा से कही है कि जात है खियते, अब जाए के बतलाई है बैठ के बहिनी दीदी से, जैसे तो हम जानबे नाई करी। सब जनी मौज करे दिन भर, आ हम चली यही घरे मरी, कुली टहल करी। ऊपर से एक जनी बुढ़ंचा हमरे यहाँ, हमरे जीव का लागी रहा थी हरदम। कहूँ कहिए दलिया में पानी भर देहे है, कहूँ कहिए सब्जिया में नून ज्यादा बा, न कौनो खुन्ना से पइहे, त कहिए रोटिये कच्ची कच्ची बा। बतावा हो बहिनी, मरी मरी हमही बनौबो खवौबो करी, ऊपर से बुढ़ंचा हमरे न पानी भरा थी। बस, अब बहुत होई गवा, बहुत नौटंकी देख लिहन इनके सब जनी के, बहुत कैली ही नौटंकी सब जनी, अब हमार नौटंकी देखे। आज हम चूल्हवै न बारब, हाँ, तब पता चले कि कैसे खाना बनत है। चलत है बहिनी मुँह लपेट के वाला रब, जेकर मन कहे बनाए और खवाए कुल घरन का, है नहीं तो। लाओ गोलुआ का बप्पा के लगे फोन मिलाई तो तीन। घंटिया तो जाती बिया, फोनवा काहे ना उठावत है? हेलो। हाँ, गोलुआ के बप्पा। अरे, आज तो बड़े सबेरे फोन कइ दिहू। खाना वाना बनैली हू का? खाना ना, पानी बनैली हन। आय? आय ना के, खाना पीना ना बनावत है आज हम। अरे, ई का कहत है रे गोलुआ का माई? हाँ, सही कहत है, खाना वाना ना बनाउब आज हम। जेकर मन कहे उ बनाए, रोजे रोज कौनो हम ठेका नाई ले लेहे है कि हम ही खाना बनाई। और दुई जनी है घरा में, काहे ना उनके सब जनी बनौती कहियो। अरे पगलाइ गए हो गोलुआ का माई, भौजी वौजी बहरे नाई टहल करती? बड़ी टहल करत ही बहरे की, जाए जाए बैठ बैठ बतलात ही बहिनी दीदी से। बिनौखे निकर जइहे घर से, जौने घर में कुछ करे के न पड़े। चार जने के बटुअर के बैठ बैठ रमझल्ला करिहे। कान खोल के सुन लिया गोलुआ के बप्पा, इतना इतना मनई खाना अकेले हम बनाउब ना। हाँ, अब की आवा बम्बई से तो हम अलगे होइ जाब। अलगे रहबै बालमा, अलगे रहबै बालमा, थोरै बनौबै, थोरै खाबै, मौज उड़ौबै बालमा। 2-2 किलो पिसाने के रोटी बनावत बनावत हमार करिहाँव ऐंठी जाती बे संझा सबेरे। कि थोरै बनौबै, थोरै खाबै, मौज उड़ौबै बालमा। घर के ढियला नाही ढोबै, अलगे रहबै बालमा। कि अलगे रहबै बालमा, अलगे रहबै बालमा। थोड़े बनौबै, थोड़े खाबै, मौज उड़ौबै बालमा। अरे गोलुआ का माई। अरे परे कुछ नाय, अब हम तहार एक न सुना, जतना कहत हई वतना करा बस। अब की कमाए के आया त कुल रुपया हमहिन का दिहा, एका पहिले बताए दियत हई, ना ले जाए के बूढ़ा के थम्हाई दिया। 1 रुपया बुढ़ंचा देती नाय हमका कि हमें दे दिए, नाय हमरे गेदहरन का दे दिए। गोलुआ रोज नंगात है टाफी बिस्कुट की ताई, कहाँ से दी वका? अच्छा, अच्छा, ठीक है बा भवानी, सबेरे सबेरे मूड खराब कइ दिहू दादा। हाँ, हाँ, हमरे बोले तो वैसे तोहार मूड खराब होइ जात। ये तोहार माई हमार खपड़ी चाटत यहाँ दिन रात, तब ना तुहे जनात। अच्छा, ठीक है बा, धरा महारानी फनवा, जाई काम बूत करी, और जब आउब तब देखा जाई, जवन होए तवन। जवन होए तवन नाय, अब की अलगे हुअब तो अलगे हुअब। तरी मेहरारून का भला हुए। हेलो, हेलो, कटिगा का? हेलो, हैया काटू, फवनवा काट दी। बड़ा मिर्ची लागत है। तौने इनके माई का कुछ कही ना। इनके माई चाहे जवन हमका कहे, आज चाहे जवन होइ जाए, आज हम उठब ना बिछौना पर से, और ना चूल्हा बारब। अरे काहे ना उठबू बिछौना पर से? खाना वाना ना बने का आज? यह, आइ गई भतार काटा। हम का जानी खाना वाना बने कि ना बने। अरे खाना तू ही बनावत हू, त जाने के। हाँ, हाँ, काहे नाय? काहे से हम ठेका लइ लेहे हई कि हमहीं खाना बनाउब त खाना बने, नाहीं त खाना ना बने। अरे ई का कहत है रे दखिनाही? अरे का हम बैठी रही थी कि ओलर के सोई थी, जौन हमका झलका बोलतिया? नाही, नाही, तू तो लड़िया ढकेलबे करत हू दिना भर, कहाँ तू बैठी रहत हू? खाली हमही घर में सोई थी ओलर के, बाकी सब जनी लड़िया ढकेलत हू। आही रे मोरी मैया, ई दखिनाही का का होइगा बहिनिया? कौनो भतार काटी सीखे पढ़े के गई बा का जानो। अरे दखिनाही चल खबवा परसु रे, एतनी जूरी होइगा कब खबवा देबी सब। आइ गई, आइ गई मटकना। आवा मटका, अब खवाई थी तुहका चार थरिया, काहे घबरानी है? अरे का भवा रे दखिनाही, के सता बिछौनवा बोली है यही दुनिया? काहे? तोहरे बड़ी जलन होती बा हम ओलरी है तो? अपने बेडे पर ओलरी है, तोहरे बेडे पर नाय ओलरी है, जानी कि नाय मटका? आही रे मोरी मैया, या न काहे जबान देखा दादा। जवन मेर बोलती है जैसे तेनका गोली मारी दिहन है। ये घुघुट्टा है भतार काटो, चाहे ओलरा और चाहे ओलर के सोवा, हमसे नाय मतलब बा। चल के हमें खानवा परस के दिया जानी, तब आइ के सोवा। अरे बड़की जिज्जी, जब खानवा बना हुआ तब तो परस के दई है, आज खानवा ही नाय बना बा। आय, खानवा ही नाय बना बा? अब पूछा तू नाय महारानी से जिज्जी, बने है कि नाय बने है? का रे दखिनाही, फुरे नाय खानवा बनाए है त आज? हाँ, हाँ, नाय बनाए है। हमरन गर्जी नाय ना कि हमही रोजे बनाई खवाई सब जनी का। तोहरा सब जनी का भगवान हाथ गोड़ देहे हैं, काहे नाय तोहरा सब जनी बनौतू? आही रे मोरी मैया, ये न कई जबानी देखा केस कुतुर कुतुर चलती बा दादा। काली का आई नाय बहनी कि आज कपारे पे बैठी के बोलती है। रुकी रहा भतार काटो, यही लागे बूढ़ा का बलाई तब हंगामा होए। हाँ, हाँ, बलाई लिया, बूढ़ा का बलाई लिया, चाहे बूढ़ा का बलाई लिया, हम केहू के डराई थी नाय, जानी कि नाय। आही रे मोरी मैया हो, या करे दीदम तो डरिन नाय न जाई। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा मरी गई का? बूढ़ा, अरे का बा रे मोटकी, का बा मारी गोहार लगाए है? अरे बूढ़ा जल्दी आवा, आवा देखा अपनी पतोहू का गुण। अरे का होई गवा रे, का होई गवा? आवा, आवा देखा जौन खपड़ी पे चढ़ाए है। का बा रे मोटकी, का बा, का बा मारी गोहार लगाए है? हम नाय गोहारी लगाए है बूढ़ा, तहार छोटकी पतोहिया हंगामा किहे बाय। चला देखा। का बताई बहिनी, एन्हन त मारे यहाँ दिमाग खराब कइ दिहे हैं हमार। रोज का रोज हंगामा, रोज का रोज। एन्हन के डरामा से त हमार दिमाग खराब होइ जात। का भा रे दखिनाही, का भा? अरे का हुआ बूढ़ा? पूछा काहे ना खबवा ये बनाई आज? देखत यहाँ बूढ़ा, देखत यहाँ दुपहरिया ले परी सोवत ही है। और हमरे सब कहन कि खबवा काहे ना बनाई, त बाजत ही है हमरे सबसे। पूछा काहे ना खाना बनाई, काहे ना ये बनाई भतार काटो खाना। अरे तबियत ना ठीक होए, वही के मारा ना बनाए होए। अच्छा भा बूढ़ा, बहुत बढ़िया दिमाग बताई दी हम। का भा रे दखिनाही, काहे ना खाना बनाए? कुछ पिरात उरात बा तोर का? अरे का भा रे दखिनाही, का भा तही? अरे बूढ़ा, बहुत जोर कपार पिरात बा। नाई सुनाई बा। अरे भैया रे। आही रे मोरी मैया, देखती है बड़की जिज्जी, कैसे नाटक बनाए बा। हाँ रे ललकी, अबहीं का अपने सबसे कैसे बाजत रही, अब बूढ़ा का देखते जवन नाटक बनाइस। अरे अम्मा, ई झूठ बोलत बा, झूठ। कुछ ना पिरात बा एके। अबहीं हमरे सबसे बाजत रही, राम धे कहत है अम्मा, ई झूठ बोलत बा। रहा मटका भतार काटो, आज ना तोहसे खाना बनवाइ लिहन त हमरा नाव दखिनहा नाय। चार चार थरिया खाए खाए खूब मोटाए के भैंस भई है मटका। हाँ अम्मा, सही कहती है बड़की जिज्जी, कुछ ना भवा दखिनाही के। अबहीं हमरे सब आन त एकदम ठीक ठाक ही रही, और हमरे सबसे झगड़ा करती रही। का रे दखिनाही, तै नाटक बनाए है? अरे बूढ़ा, हम नाटक ना बनाए है, हम सही कहत है, हमार कपरवा बहुत जोर पिरात बाय। ए मोरी मैया। अरे हम कवन कसम खाई बूढ़ा, हमार कपरवा फुरे बहुत जोर पिरात बा। इनके दू जनी त वैसे हमें देखे जराथिन, तब बे कहती है अम्मा, बाल्टी पानी भरी लावा बूढ़ा, गंगा उठाई, तब तक तारे विश्वास है। आही रे मोरी मैया, गजब नाटकबाज मेहरारू बा दादा। अरे अम्मा, हम झूठ ना बोलत हई। अगर हम झूठ बोलत होई तो तू कानी होई जा, आन्हरी होई जा, बहिर होई जा। ये हमारे पीरा के हमारे रहाई सुनाई ना, और सब जने कहत है हम नखरा बनाए हई। अरे मोरे मैया। अच्छा, चुप रह, दखिनही, चुप रह, रो ना, रो ना। भतार काटियो, एक तो ओकर तबियत नाई ठीक बा, ऊपर से सब जनी कहत है कि नखरा बनाए बा। तोहरे दोनों जने के हाथे गोड़े में घुन लाग बाटे, तोहरे दू जनी नाई खाना बनाए पावती है। जाए के फट दे दोनों जनी खाना बनावा, दखिनही का आराम करे दिया आज। ए या! देखी बहिनी, जवन में नाटक किहन कि बूढ़ा जानी पूरा बीमारी बा दखिनही। हाँ? No, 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 no.